सही लाग तो हमारा में, हम वो हमरे आगे रखा बा। वाह, तो दिमाग का मुँह ला सही लागा है। अब मन करता है लाइव बंद करी, पहले आम खाई। आप तो मेरी पास की हैं बहन जी, इतना तो हेल्प करेंगे ना दीदी? बिल्कुल दीदी, बिल्कुल, बिल्कुल, फुल सपोर्ट। हर हर महादेव, हर हर महादेव, जय महाकाल। कब चलत हा हुआँ भैया वृंदावन? गोविंद भैया, कब चलिहैं? चाहे वृंदावन दूर है, पर हमको जाना तो जरूर है। कहाँ गई हमरे मैडम चांदनी? सोई गऊ का? सही अचार पूरी खाई के। वृंदावन हमसे दूर है। स्कैनरवा भेजे, मिला हा का भैया? Thank you Nirmala दीदी। निर्मला दीदी, और बताओ, खाना पीना हुआ दीदी? अबहीं भैया होते कहते हैं, दीदी सास ना बन, अरे सॉरी, सास बन के रहू, बहुरिया ना बनू। हमका लागत भैया का तो चला गा, नहीं तो एक आध कमेंट तो आइन जाता है। जी दीदी, आप लोग मुझे जोड़ी, मैं जुड़ जाऊंगी। बताओ, एक चक्कू मांगे, नहीं दी का। आप जब बोलो तब। आर के बिट्टी, आपको ज्वाइन कर ली हूँ, कमेंट भी कर दी हूँ, रिटर्न कर देना, रिटर्न कर देना। आर के दीदी, इनका, निर्मला दीदी का रिटर्न कर दो आप। आर के दीदी। आम खाए वालन के नेनुआ चुआए लागे वही। अच्छा, हम सोचे चला गा, एक आध कमेंट आवत। आम खाए वालन के नेनुआ चुआए लाग, वही साड़ी में पोंछ बैठे बैठे। आए पोंछे नाहीं, हम नाक नाहीं चुई हमार। एक चेक कर लो, कमेंट गया। भैया खुश रहो, भैया जी, ले पहले ना आशीर्वाद। नाक साफ नाहीं पोंछे। बड़ी बारीकी से देखा थी। भाभी जी, आप पहले आम खा लीजिए। छी, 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 छी। चक्कू मंगाई, लौते नहीं न, कैसे खाई अब? उठ के जाई, ले आई। इतना हमरे जांगर हऊ नहीं न कि हम जाई चक्कू ले आई कि तो आम काटी और खाई। हर हर महादेव। देखत या दीदी? छी, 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 छी। भैया, ए भैयो, ले आओ जो मंगाई हूँ। भैया, हमरे नाक नहीं चुअत है। देखे होइहैं तबे तो कहत है। देखे होइहैं तबे तो कहत है, भाभी जी, जब तक आप लगी रहेगी, खा लीजिए। हाँ, लगी तो है सही बेचैनी, ओकर देख देख बेचैनी में चढ़ती है, घबराहट छूट जाता है। कहाँ रहा थे भैया, सुनील भैया? प्रतापगढ़ के केहू आए हैं का लाइव में? उन्हन बहुत बहुत आम खाती हैं, उन्हन के नेनुआ चुए लागी।